ललका बहिनी हो, चला थोरिक आराम कइ लिया जाए, थोरिक सोइ लिया जाए, अबे उठा जाए त काम करा जाए। अब भवानी जाए, टहल करत करत यही में थका लाग जात है। हो रे दीदी, टहलिया करत करत देहिया वहिया वैसे पिराए लागत है हथवा गोड़वा। औ हमरे त वैसे औंघाई लागत बा दीदी। चला थोरिक सोइ लिया जाए, अबे टहल करा जाए। टहल त वैसे राती दिन करा करा, टहल चुके के नाई बाय। हो रे ललकी, टहल चुकत उकत नाई बहिनी, टहल वैसे राती दिन करा करा त टहल चुके के नाई ना, टहल वराती नाई। औ मौका काढ़ के आराम ना करा त आराम ना करे के मिले। चला दोनों जनी सोइ जावा जाए थोड़ी देर, अबे उठा जाए त और काम बूत करा जाए। चला दीदी, थोरिक आराम करा जाए, सोवा जाए, अबे उठा जाए त देहिया कुछ सही भई रहे, तब टहल करा जाए। मोटकी ललकी कब्बे से आए हैं, अब खाना पीना बनाए हुइहैं, चली बहिनी खाए के हमहू थोरिक आराम करी। आ वही घामे में खेते मारे थका के लाग गए। आई है अलुइया जमा करे के बाय बहिनी, सबके जमा हुअत बाय भर रहता। कहेन अलुइया खोदि डारे, जमा वमा कइ दिए, छुट्टी मिले। आ नाहीं त यहीं घरे रहत है त सरत है धरे धरे। झुराए जाए बहिनी, सुसुकि जाए, सरि जाए, गर्मी आए जात है। आ जमा होइ गए रहे त वहीं सिरजी रहे। हे देखा बहिनी, कहो कि दुइनो मिला ललकी मोटकी गए हैं, खाना पीना बनाए हुइहैं बहिनी, चली दुई कवर खाए के हमहू आराम करी। ए देखा, कहेन चली बनाए हुइहैं, दोनों जनी कब्बे के गए हुए घरे, आओ चली खाए के दुई कवर आराम करी। ए देखा, दोनों जनी खर्राटा मारे हैं। हे ललकी, ललकी, मोटकी, हे मोटकी, हे मोटकी, खाना बनाए है? अरे हे मोटकी, खाना बनाए है कि दोनों जनी खर्राटा मार के सोवत यहाँ है? देखा या ना के दोनों जनी के, कहन की जाती है, खाना पीना बनाए रही है, चलो दुई कवर हमहू खाए के आराम करब। अहे देखा इनके दोनों जनी मार खर्राटा मारे हैं। अरे दुइनो मिला मरि गए है। अरे एस घर्र घर्र करत है, तोहन के गोहराए पे जानी नाई परत बा। उठ चल, खाना वाना बनाओ, खाई दुई कवर हमहू आराम करी, सोई लिहू दोनों जनी वाला के। अब देखा बहिनी, दुइनो पतोहियन के हमरे। अब पहिले कब्बे से आए हैं बहिनी, कहन कि खाना पीना बनाए रही है, चलब हमहू दुई कवर खाए के किंची आराम करब। हमारी जान इन्हन वैसे सोई गई, खाना वाना नाई बनाए हैं, काव खाई बहिनी, काव आराम करी, उंघाई लागे बिना खाए पे। अब बहरे से थका आवे, दुई कवर खाए, एक लोटा पानी पिए बहिनी, त किंची वल्ले त उंघाई लागत है। अब दोनों जनी सोवत यहाँ बिना खाएन पिएन के, सबके उंघाई मार दाबे बा। आय दैया, हमरी जान बूढ़ा आए के फाटी परिन। अब बेचारी बात हमरे सबका दइहे, हमरे सब खाना नाई बनायन, आराम करे वाले ना सोई गयन दुइनो जनी। ए मोटका दीदी, मोटका दीदी हो, अरे अम्मा आई गई, बोलत यहाँ, उठा चला खाना बनावा जाए जल्दी जल्दी। का रे ललकी, तोहन का कहन चला खाना बनाए रहा, जल्दी जल्दी बनाई लिया, सब जने खाए के सब जने आराम कर लिया, लुया ढोए के लेके आवे के बा। अब तोहन दोनों मिला वैसे सोई गए कि बनाए है खाना? का रे ललकी, कहन कि चला दोनों जनी खाना हाली हाली लपिया के बनाई लिया, अब आई हमहू दुई कवर खाई आराम करी, अब तोहन सोई गया। अरे अम्मा, का करी, बहुत जोर मुड़वा पिरात रहा, बहुत जोर औंघाई लाग गई रही, थका लाग गई रही, वल्ली गए अम्मा, सोई गए, खाना नाई बनावा बहिनी। अरे हे दीदी, दीदी हो, अरे चला बनावा जाए खाना जल्दी जल्दी, फटाफट बनावा जाए जल्दी, दोनों जनी लपिया के। अब अम्मा आ गए हैं, बोलत के हैं बहुत जोर। का रे मोटकी, ललकी मान लिया अबहीं के दहरा आते। अब तुहूँ का नाई जान परत, इतना दिन से आवत जाती है कि हमरे घर में कैसे का हुअत, का नाई कैसे हुअत। तुहे कहे चला दोनों जनी खाना हाली हाली बनाई लिया, एक मारे दोनों जनी पठायन। कहेन चला बनावा, अब आई हम दुई कवर खाई आराम करी। अरे अम्मा, का कहाई का, बहुत जोर मुड़वा हमारा नाचत रहा अम्मा, घमवा लाग रहा, हमारे चक्कर आवत रहा। कहे लावा थोड़ी समझाई ली दोनों जनी, अबे हाली हाली दोनों जनी फटाफट बनाई ली। अब अम्मा सोई गयन हमरे दुइनो मिला। अच्छा अम्मा तो आवा तू अब बैठा, लाई पानी दे दी पिया, और चल भाई दोनों मिला फटाफट खाना बनाई के अबे खाना ले आई थी। तोरे दोनों जनी त कौनो फिकिर नाई ना कि आलू खोद के खेतन धरी बाटे, और यही तोहरे सोचे लिया, यही खाना पीना नाई बनाऊ, हमहू भाग गए, चाहे आलू कौनो ढोई ले जाए वारी दुपहरिया में। अरे नाही अम्मा, केहू ढोई के ना ले जाए, इतना आलू ताई चोरी नाई सब करत बा कि आलू ये ढोई ले जाए। एतना जोर घाम हुअत बाटे, घाम में केहू जाए आलू ढोवे? अच्छा अम्मा बैठा, पानी वानी पिया, समथा, तहलक हमरे दोनों जनी जात हई, फटाफट खाना बनाई ली थी और खाई लिया जाए, थोड़ी आराम कर लिया जाए, तो वही लागे चला जाए, ढोई लावा जाए कुल आलू। ए ललकी, सोई गवा गा? और चला फटाफट, फटाफट दोनों जनी मिलके खाना बनाई लिया जाए। और तो के खाई लिया जाए, खाई के तब आराम करा जाए, तब चला जाए आलू ढोई लावा जाए सब। ये बूढ़ा हरदम वही टेंशन में रहा थी, का जनी के इनका मार चोरी चोरी करत बाटे, आलू ये कानी के ढोई ले जाए। अरे तोहरे सबका कौन फिकिर बा? खाद लाग बा, पानी लाग बा, सिंचाई लाग बा, गोड़ाई लाग बा, सेली चढ़वाई लाग बा, दवाई लाग बा। आ केहू चार बार ये ढोए ले जाए तो केतना नुकसान हो जाए। ये का तोहरे दू जनी कोनो फिकिर नहीं ना कि आलू खोद के खेते में धरी बा, केहू उठाए ले जाए, नुकसान हो जाए। तोहरे सबका तो बात चला, सोई जा, खाई लिए बनाए के, तब खेते आराम से जाए। अच्छा जा दोनों जनी फटाफट खाना बनावा जल्दी जल्दी, सूख रूख कुछ बनावा। ठीक बा अम्मा, तू तहली का वल्ला वल्ली के समथा, अच्छा हाँ, और पानी जात है ले आओ, ठंडा ठंडा पानी पी लिया और आराम करा, और हमरे दोनों जनी जात है अब्बे फटाफट बना लिए भाई। का करी बहिनी, अब्बे पतोहियन का ज्यादा बोल दी करी, अरे बोल दी अब्बे, तब पतोहिया वल्ली जइहैं ठनुआ ठान के बहिनी, तो आलूयो न ढोवे जइहैं, वही के मारे बहिनी गुस्साने नाय, वैसे जोर जोर बोल देहन है, गुस्साने नाय। लिया अम्मा, मीठा खाए के पानी पी लिया, आ हमरे सब फटाफट बनावत है, चूल्हा जलाए दे बा ललकी। लिया अम्मा, मीठा खाए के पानी पिया, आओ वल्ली जा थोड़ी देर, आओ हमरे सब चलत है फटाफट बनाई, ठीक है अब्बे, ज्यादा देर थोड़ा लागे दोनों मिला बनाऊ तो। ये मीठा खाए के हमरे सब पनिया पियन अम्मा सोई गए हैं तब भाई। लिया अम्मा पकड़ा, जाई जल्दी जल्दी बनाई खाना। लाओ पतोहिया किंची मीठा खाए के पनिया पी, और ई तो हमरे पसंद ना आई ना, ई हमका नीक नाई लागत, कट्टा कट्टा हुआ था, वैसे हमें ई का नीक नाई लागत। लावा किंची खाए के पनिया पी, और जा फटाफट खाना बना, खाई, हमरे बहुत जोर भूख लाग गई बा। अहे लावा पी चार घूंट पनिया, किंची जियारा जुड़ाए। अबहीं का पनिया पियन त किंची जीव में जीव हवा हमरे। एतने का बा बहिनी दीदी, हमार बूढ़ा बहुत जोर गुस्साती ना, चाहे केतनो गलती हमरे सब कई देई, हमार बूढ़ा बहुत जोर ना गुस्साती। देखियो बहिनी, पानी दे देहन और गट्टा दे देहन, बढ़िया आराम से पानी पी लिहिन, बैठी हैं और चलत है हमरे सब फटाफट खाना बनाई लिए, सब जने इकट्ठे खाई लिया जाए। ओकरे बाद बहिनी दीदी आलू खोद के खेते में धरा बा, ओका ढोई के लेके आवे के बा। अच्छा मोटकी, हम पनिया पी लेहन और जात है यही खेते में बैठी रहा आलू के लगे, ना कौनो अलुइया भर के लेके चला जाए। और दोनों जनी फटाफट खाना बनाए के और खाए के और खेते में आवा पहुँचा, तब हम आई खाई। बहिनी वही घामे में गयन, आलू खोदा जात रहा आज हमरे, और खोदत खोदत मारे घाम के लाग रहा, भागी आवा गा। अब बूढ़ा हमार गए हैं वही रखावत हैं आलू। चली हमरे सब हाली हाली खाना पीना बनाई लियई और खाई लियई और बूढ़ा के ताई ले जावा जाए। हाँ तो बहिनी बूढ़ा हमार गए हैं आलू रखावे खेते में।